हमरे तो कबो खर्राटे ना। इनके से जानी के मारे किंचा भया, आँख नाहीं बंद होए पावत। एक तो ये पतरका सुटुक्का ललका और ये टा मटका भैंसिया। हमरे तो कब्बो खर्राटे ना। राम का कोप देखा, ये भतार काटिन अब्बे तक सोवत ही। भतार काटिन के बिटिया, का कहि दी, मन कहत मुड़वा उड़वा फोड़ डारी इन्हन के। तीनों जनी आराम से मौज करी रही यहाँ। 8 बजत है सबेरे क, अब्बे तक आँख नाय खुली, पूरा अंगना में घाम आइगा। कटनी पिटनी के महीना आई, लेकिन का मजाल हमार पतोह जाग जाए। कुंभकर्ण के जान ला कि बिटिया आई है ना, वनही के लखन पूरा इन्हन के अंदर है। बगली वालिन के अब्बे तनिक बखान कइ दे त जैसे कच्ची मछरी छटपटाई रहा जात ही, लेकिन ई नाय सोचती कि उन्हन के कमावा तो है बखान करे लायक। चटकिलिया वटकिलिया के देखा, कुल सरसों गेहूं काट पीट सब फिट कइ दे, खेते से लौट आई कटनी कइ कइ। अब आराम से घर मा बनइहें, खइहें, छाहे छाहे रहिहें। हमरे माई लोग पसरी पसरी सोइहें। अब चलिहें काटे। अरे राम, हम का करी? एन्हन अगर ना जागी ना, त हम मुड़वा उड़वा फाड़ डारब, बताइ दियत ही। बहुत रिस लागी है। चारों ओर एन्हन एक परपंच होत है। हारी यही एन्हन से। ए मोटकी, मोटकी, ए मोटकी, मोटकी, मारे वर तो ना आए गए, ससुइया तो आवत ही। ललका, ए ललका, काहे बहिनी, मारी नरक कइ दिए जात यहाँ, दुनिया में नकिया कटाई के रहबू। झूठै बखानत रही थी, हमार पतोहिया, हमार पतोहिया। यह हम परी सोई रहिया, यही बिना घर के दरवाजा खोलित नाय, कि एन्हन के कोई देख ले केह मेर रहती। हर घड़ी दरवाजा बंदे रहे लागे एन्हन के राज में ना, हमरे अकेला के राज में गोरू बछरू कुल देखे के रहा। रसोइया में से यस खोले रही कि बहरे तक देखात रहे। ए ललकी, ललकी, अरे राम, एन्हन दैव को बड़ी डाइनिया का बताई। ए दखिनहा, ए सुठुक्का हो घुंघटा, उठ जा दूनो जन्ने, मुड़वा उड़वा फाड़ डारब लाठी लाई के। हम बताई देते, लाउब डंडा ना गिरे जब चार चार ठू अपने आपे जागी जात जाबो। ए मोटका, मोटका। एक तो बूढ़ा बड़ी खुरापाती मिल गई। सौते हुआँ सपने में आवे लागी, दिना भर त परेशान करत, सौतवो में सपनवा में पीछा नाई छोड़त बुढ़िया। जब देखा जब हमरे पीछे परी है। तनी के सोई ले, अब अँखिया लगबे भर पहली नींद ही खर्राटा में। जा बूढ़ा चली जा, हमें आराम कइ ले देव। हम बतावत ही भतार काटी बुढ़िया बहुत दुष्ट ही। ए पतरकी सुटुक्का ही ललकी, तहरे कहाँ के नींद दबाए बाय भाई? हमरे सबके नींद 3 बजे आँख चट खुल जात है, हमसे पहिले पहुड़ रहा जात ही। हम आई थी खाए पी के घंटन राम राम करी थी, तब एन्हन खाए पी के सोवत रहत। का जनी कहाँ के नींद, सही कहत है कि पापी मनई के नींद बहुत आवत है, एन्हन बड़ी पापिन ही। अरे राम, ई बूढ़ा कहाँ कौने जनम के भूत रही हमार कि हमरे पीछे पड़ गया। जैसे नैहरे के भरम हुए भगवान। अबे तक तो दिना पे परेशान करते हैं, अब रतिया के सपनवा में अइहें त हम मर जा बिना सोए। डॉक्टर कहे यहाँ तोहार बीपी लो रहत है, तू ज्यादा सोए पर ध्यान दे। लागत रहबू त नींद के मारे तोहार और लो रही। हम का कही भगवान, हमरे बूढ़ा केहू समझवैया ना, ना। जा बूढ़ा चली जा, सपने में से चली जा, हम कहत ही सोए लिए दे। दखिनहा, ए दखिनहा, उठ जा, ना मुड़वा उड़ा हम फॉरेन डारब, बताए दिया तई डंडा लाए के। अरे दादा, अबे तक जगतेन में धमकिया रही, अब तो सौते बूढ़ा दिए लागी, हम बहुत परेशान होइ गई, का बताई। जा चली जा बूढ़ा, यहाँ दिमाग खराब न करा, जा चली जा। का मजाल यह एन्हन के काने पे जूं रेंगी हुआ है, हमार चिल्लात चिल्लात गटई पिराला। हमहू जात ही अब, लइके अउबे डंडा तबे उठिए, जब तक एन्हन के का ठोरे खपड़ाई ना फोरब, तब तक एन्हन ना उठिए। लाते के देवता हैं, बाते से कहाँ माने वाले हैं। अबे तो सबेरौ नाई भा है, अब अंजोरिया कतनी नीक हुई है। ला हम तो सोई जाई, अबे 4 घंटा सोइबे तब उठब। अंजोरी रात बढ़िया फगुनही बयार, अंगनम पहुड़े का मजा है। आराम से सोई जाई, लड़के सोवत हैं कमरा में, पंखा बिजुली में टेंशन नाई है। अब इन्हन के मूड़े प हमका मराइन का परे, तबे उठिहैं। अरे मोरे मैया, मुआ डारिस, के मारिस सपनवा मरे दखिनाही, तै कौन जनम के दुश्मनी रहे हमरे बगलिया पहुड़ा थे रे। अरे दादा, मुड़वा प मारिस जवन डंडा। अरे यार, अबवा हमरे मारिस कौनो, ई के आय भाई, नाय सोवे देत ललका, हम नाय मारे रहन जौन हमका मार डारू भतार काटौ नहीं के। ई दखिनाही सपने में बहुत हथगोड़ चलावत, यही जाती है ललकी हमका मार दिएस। हमें तीनों का मारे के परे, कौनो एक का ना लागी तो बाद में उठ के झगड़ा करे। बड़की जीजी, ई त बहुत गलत बात या। तू दूनो जनी ना ललका के कहे म तू और यहू ललका। हमका हरदम गलत है, हम नाय मारत, हम गहरी नींद में सोवत, यही के आई मार दी दादा। तोरे सबका हमरे ऊपर अतना काहे शंका, तब ऊपर का बयारी रही, हमरे ऊपर लाग रही भूत परेत, तब हम मारे रहेन, अब नाय मारित हम कोई का। हाँ, नहीं तो हमरे इतना जोर मार दी, मूड़ उड़ कुल फूट गा हमार दादा रे दादा। ए दखिनाही भतार काटी, उठ के मार के फिर बहाना करत है। ललकी जानिस हम मारेन, हमका मार दीस। अब तहका के मार दीस, तैन सबका मारत है तो। अरे मोर बड़की जिज्जी, हम कहा कल्लू क बाप का कसम खाए ली, आज हम हिली रहे ही अपने डर से, हमरे मूड़े पड़ता है। हे भगवान, जब यहाँ ना मारिस तो कौन भूत उतर आए हमरे गनम बड़की जिज्जी? जानी कवन भतार काटी मारिस, सब बहाना करत यहाँ इन्हन दूनो भतरा काटिन के साथे हम अब ना पहुड़ब, हम अब पिछवारे आपन खटिया बिछाए लेब, हम ना डराई, तनहन के बहुत डेरी रहत है। जे मारे हुआ उ भतार काटी या, ओके नास निर्बस हुआ है। हम तो कही जे मारे ओके खटिया निकरे, ओके नास निर्बस हुआ है। ए माई लोग, पिछवा ताका तनी, अब्बे तब बताई के कई नास निर्बस करती है तू, अब्बे बताई तू है। अरे अम्मा, तू मारी हमरे सबका? काहे अम्मा, कवन गलती अस रही? ए आस बूढ़ा, काहे मारी उ सौते मत, कोई दुश्मनिया का ना है मारत। ए अम्मा, ये अच्छी बात ही ना है। कोई का सौते मब्बे मानत हार्ट अटैक होई गए हो, तब का कर तू डर के मारा। हमारे सब जानी भूत परियत है मारे लाग। हमें सब पहले दखिना का समझेन कि ये सौते में हाथ लात चलावत है, लेकिन लकड़ी के डंडा के मार अलगे हुआ था अम्मा। काहे मारी, कवन गलती के रहे? देर होई गए का उठे में? का अच्छा है, का बुरा, हमें सिखावत जाबू भतार काटक बिटिया लोग। तारे समझ में नाई आवत? 8:30 बजत है, कटनी पिटनी के मौसम आया है। यह सीजन में तू सब पहुड़ी पहुड़ी आराम करबू, तो साल भर के अनाज खेते में सरि जाए। कुल सरसों झरी जाए रही है, गोहूँ पाक गा है। चटकिलिया के अब्बे बड़ाई कई दी, तो तोहार सबके मौत ही होइ जात है। जुरते बजनी बाजे लागत ही तीनों बजिंदा कि चटकीला भल होती, भल होती। कुल सरसों काट के लाए के धई लेस। हम कही थी हंसिया उठाए ले जा, चली जा, जा खेते का। और हियाँ के टेंशन छोड़ा। जुरत आज पूरी सरसों हमरे 3 बीघा है, तीनों जनी के जिम्मे। काट के संझा तक ओलारी दे, नाही तो हम तुहें सबका ओलारी दिए। अरे आ सासू अम्मा, कुछ तो सोच के बोले हो तू। 3 बीघा सरसों काट के गिरावे की हिम्मत ही हमरे सबके? तीनों जनी के हिस्सा में 1-1 बीघा, 1-1 बीघा दिन भर में ना काटे। हम सब तो ना काट पउबे, काठू मनई उती नहीं कैल्या। हाँ अम्मा, एक ठू मनई मजूर कुछ कई दा, अकेले बस के नाई है। तुहका तीन जनी का कम मनई मजूरी पर राखे ही, जवन और कई दियब। चुप्पे चली जा तीनों जनी, चाहे मिल मिल के तीनों जनी एक दूसरे कटावा और चाहे एक साथे काटा। हम ओके मलकिन ना यही, काट के आवे चाही, हम अतने के मलकिन यही। समझ में ना आए हुए तो एक एक मुगदर और पड़े मूड़े पा, खून निकल आवे तब हम जात ही। अम्मा, हम तो कभौ ना जाइत काटे ना, हम घर के खा पानी बनाए के चटनी अचार के सहित दाल चाउर रोटी सब्जी तैयार के हरावे। हम खेते में ना जाबे, हमरे बियाह के 2 साल भा है कुल बस। हियाँ कौनो कंसेशन नाई, न 3 बियाहे का। हियाँ एक काम है, सोझे तीनों जनी जा। हम कच्चा पक्का भौरी भाँटा जवन बनाई पउबे बनाई रहब, आइ के खायो। एक दुइ दिन खराबे खाइ ले जाओ, चारो आइटम ना खाओ, चटनी अचार ना खायो। चले, चला निकरा हियाँ तीनों जनी। जुरते जा, दतुइन तक न करे दिए। पानी वहीं छुई लिहु, जा वहीं टट्टी फराकत वहीं किहु। घर मा रुके के जरूरत ना, मिनट भर देर न करे, जुरते चली जाब। अतना तो हिटलरौ नाय रहे अम्मा, जतना हम कहत हई मंजन किहे जाई, जौने चहिया वहिया पहुँचावा तब पी लेबे वहीं। ना, ना, दतुइनी लेहे जा, टिबिल वहीं चलत रहत है बगली, वहीं दतुइन तूर के वहीं कई ले जाऊ, हमरे सब यह करत रहेन। चला निकरा, वहीं पानी के डिब्बा धरा है, पानी भर के छुई लियो, अब वहीं दतुइन तूर के बबुरे के पेड़े से वहीं कई लियो, टिबिल चलत रहत है अड़ोस पड़ोस में दुनियन के। चला निकरा हियाँ से। अच्छा, जात ही अम्मा, जाइत है। हम तो शुरुए से ऐसे करत रहे, यही दुइ जनी ठसकियाँ। चला। बुढ़िया हमार बहुत खुराफाती है, हम बताए देई थी। एक मिनट चैन से नाय रहे दियत। दतुइन कुल्ला कई ले होइत, भला गुड़ खाए के ढोका पानी पी ले होइत, तब जाए तनी मना हुआ लागत। अब हमार तनिको किंचो मन नाई है काम करे के। देह टूटत ही फगुनी बयार मा। सही कहे मोर जिज्जी, पियासिया लाग रही, गटैया झुराए गे रही, कब्बे से खर्र खर्र खर्राटा लेत रहे। अब जात ही वहीं सुकुल के टिबिली पर पहिले फ्रेश हो, तब करे बाद काटब पीटब। ए जिज्जी, हम बताई ना, बूढ़ा तनी आरामो से रहि ले, लेकिन ई जौन चटकिलिया नेई पर के भूतिया है ना, ई नाय रहे देत। एका देख देख बूढ़ा हमरे सबके जीव के कालीन बनी यहाँ। सही बतावत ही तोका। कहूँ ओकरे घरे चौका बर्तन हो जा, बूढ़ा घरे ना, बूढ़ा मार डारे परान। यह सब कराए बा, हम तोहें सच बतावत ही बात। हाँ, एकरे पटीदारी में बूढ़ा मरी जाती है। आज झूठे बखान करिया, अगर उ 1 घंटा टहल के रहे तो 3 घंटा आए के बतावत ही घरे। अम्मा ई जाना थी ना कि हमरे सबका कुछ खबर ना है, लेकिन ई ना जानती कि अपने कमरा के खिड़की से हम सब चटकलिए पर नजर राखे रही थी। चटकीला के उनके बूढ़ा से एक्को घड़ी पटत ही ना है, लेकिन बूढ़ा आइए बताइए जानो बहुत पटत है। हमहू जानी थे इनके, ई सब बूढ़ा के खुरापाती, अब है गौनैया के निहान। बूढ़ा मिली खुरापाती भगवान कसम। बूढ़ा मिली खुरापाती भगवान कसम। हम संग न रही पाती भगवान कसम। संगवा हम न रही पाती भगवान कसम। बूढ़ा मिली खुराफाती भगवान कसम। बूढ़ा मिली खुराफाती भगवान कसम। सही में हमार बुढ़िया बड़ी खुराफाती है। अच्छा, एक बात जीजी, यहौ हम जान गएन कि हमरे सभे बड़ी ढीठ यही। हमार बूढ़ा अगर ध्यान ना देवावे, तो हमरे सबका कौनो टहल याद न हो। अब सरसों लहाए लहाए, लराए लराए गिरत यह खेते में। हमरे तीनों जनी के एको बार ध्यान आए कि सरसों काटे के, लेकिन बूढ़ा बहरवा टहरत रहती तो इतना जान ला कि मतलब के काम का नाय मर्दवे ना आवे, मार डारे हमरे सबका घरा मा। अगर खेतिया का नुकसान हो जाए, बोब जोतब उनके हाथे मा है, काटब पीटब तो हमहिन सबका पकड़ाए हवे। ई बात तो लाख टके के कहियो दखिनहा, हमार बूढ़ा सच मा हमरे सबका घर से लइके बहरे तक द्वादत रहती, ना द्वादे तो हम कहत ही इतनी ढीठ यही हमरे सभे कि बिल्कुल हिली ना अपने दर से। सही बात यह है। एक बात कही ललका दखिनहा, हमरे जीव में कबो कबो आवत है कि जवन मगरई के हम सब परी रही थी, अगर बूढ़ा ना होए तो जौने दिन ना रह जइहें, वह दिन हमरे सबका ना केहू सुध बुध देवावे वाला ना रहे। का तिव त्योहार आए, का तिथि आए, और का त्योहार करे के है, का भूखी रहे के है, और का नहीं कि का दे लिए के है, या खेती में का बोवे के है, का काटे के है, सब बूढ़ा का ध्यान रहत। हमरे सबे बनायन, खायन, डकची ढनगायन, गोरू बछरू देखेन, और मस्त मोबाइल देखेन, यही में मस्ती रही थी। अब बूढ़ा का कुल याद रहत, कौने सीजन में कौन त्योहार का वह, कैसा है, के का लेन देन है, कुल वह याद रखा थी। हम तो कही जौने दिन बूढ़ा ना रहिहैं ना, वही दिन जग सून। उनके बोलिया भी ऐसे करारी लागत है, खराब लागत है, लेकिन बहुत कुछ सम्हारे है बुढ़िया। बात तो सही कहियो। एक बात बताओ जिज्जी, अबे केतना दूर आपन खेतवा है? हमार तो हाल खराब होइगा चल चल के। माई नहीं के, जतरा चली है तरा और है भाई, चले रहा। हाली हाली चला ललका, हम तो यहीं चला, इनमें पस्त हो गया तो काटब का? ए लखा, तू से आगे नहीं यही। और एक बात बताओ, तू आज तक आपन खेत ना चीन्हियो? बड़की जीजी, सूझा हम कब्बो आए ही, कौनो कला नाहीं बघारत ही, जौन तो कहिया रहा तक हम जानबूझ के कहत ही। बस अब निचकानी नहीं है, ज्यादा दूर नाहीं ना। अब बूढ़ा तुहिन का 2 साल घर में बैठाई दे हैं। बड़की जीजी 3 महीना घर में बैठी, हम 6 और तोहका 2। नाहीं तो जे आवत रहा, दूसरी तीसरी दाँव हमरे से हँसिया पकड़ाई दे। और तोहरे राजे दिन दिने जात रहे, तब कहाँ बेइज्जती हुआ था। 4 बजे लइके जाए, 6 बजे अंजोर होत होत काट पीट के लइके चली आवा, अचरा क तरे हँसिया लुकवाए। गाँव का केहू पूछे कि कहाँ दुलहिनियन का लइके गए रहू, तो कहि दिया जोरते, "अरे खेते टहरावे लइ गए रहन, ऐसे अपने खेतवा करिया लइ गए, जौने आपन खेत बारी चीन्हत ही रहा।" आहो आह जिज्जी, का दिमाग रहा बूढ़ा का। चला, फैल चली। अरे या मोरी माई, खेते माई के देखत ही कि केतना नसकान हमरे सबके जाती हुआ थी। देखत या पूरी लाही हमार एकदम लड़ाई के तैयार है, एकदम झरी जाए रही है खेत में। अब एक हमरे सबही खाए खाए दुंदुआए दुंदुआए सोवत है। भगवान कसम बूढ़ा काहे न हमार रिसियाए। सही कहत या जीजी, बहुत हमरे सबका आदत खराब यह है। हमरे सब तनिकौ ना ध्यान रखी, सब बुढ़िया के ऊपर छोड़ रखे है, या बुढ़िया लड़त है तो हमरे सबका मुँह फूलत है। अब बूढ़ा ना रहा तो सही में हमरे सब एक बंटा ढारे हो जाए। एक बात बतावा, आए तो गयू खेतवा में सब जनी, का अपने दतवा से काट के गिराए देबू मार हियाँ ज्ञान पेले यहाँ? अक्कौ जनी हसीवा काहे ना लइके आऊ? आए आ मोरी माई, अब तो लौट के ना जाए पउबो, लौट के गए न अगर कहि देन कि घाम बहुत होइगा है अम्मा, हँसिया भुलाइ गए रहन। काल से काटि दे तो वही हँसिया से खुद बूढ़ा हमार हाथ गोड़ काटि दे, हम का बताई। बड़ा जीव कचाना मार, सबके दिमाग होइगा कि ज्वाला होइगा, कुली भुलाए जाई बतिया। हाँ बहिनी, बिल्कुल लै नाय ध्यान दीन गा, हमरे सब सच मा मार खाए लायक यही, एमा बूढ़ा गलती नाय ना, हमरे सब सच्ची पीटी जाए लायक यही। आ तबे सौते में एक मुकदर परा। और एक बात और बताई दी, हम सब मरी के जनम ली चटकिलिया के बराबर नाय पहुँचित। उतनी के लड़का लड़बे तो करत अपने बूढ़ा से, लेकिन चारों कोनवा चिक्कन राखत, लै खेते बारी घर दुआर कुल एक कहे रहत है। सही कहत या मोर जिज्जी, हमार तो जीव अभी कहत है कि दतुइनी नाय के है ये बे अपने सब। चला ई पियरा काड़े पहुड़ पहुड़ सोआवा जाए, दोपहरे चला जाए और लौट के अगर खाली हाथ चलेन कि काल से कटबे तो मारिन डारी जाबे। एक काम करा, तुहू पहुड़ी रहा, हमहू पहुड़ी रही यहीं। तीनों जनी यहीं छाहे पियरा के हल हल घुसुर घुसुर सोआवा जाए। अब बूढ़ा देखिहैं, खाबो अब बनाए रहिहैं, चला जाए दोपहरे बढ़िया गरम गरम खावा जाए, है नहीं तो। बूढ़ा के तनी पागल ना समझा, अइहें देख जइहें संझवा का खेतवा का। नाय, नाय, अइहें ना, उनके गोड़े मा ऊ मोच आई है, तबे नाय चल पावत ही। कहा तो कहत ही जिज्जी, यहीं पहुड़ पहुड़ सोवा जाए, अब अइहें हइये ना, जब तनी के 12-1 बजे तो चल दीन जाए, बढ़िया खावा पिया जाए, है नहीं तो काल से काटा जाए। जैसे इतना दिन में जितने झरी गए, उतने और एक आध दिन और झरी ले। हाँ, हाँ, घुंघटा हो, काहे ना, काहे ना पहुड़बू तू? भतार काटक बिटिया बड़ी ज्ञानी भय हाँ। आई ही हियाँ पियरा काटे तीनों जनी, उछेंद होय जाए, हाथी लो आ गए। मोच लाग रही गोड़े में, भचकत ही भचकत हम हँसिया लइके आएन। एन्हन से न जानी कहिया तीनों जन से काम होए, एक काम करे चलिए तो लाग रहे। गवने आएन है हम, तब्बे हमरे बूढ़ा चूल्हा चौका घर दुआर के जिम्मेदारी छोड़ दी। एन्हन तीन तीन लड़िका के माई होइ गई, लेकिन हमें से एन्हन पाछे लागे के परत है। अरे अम्मा, गलती होइ गए, गलती होइ गए, नाय भुलाई गए, हमार दिमकवा नाय काम की। सासू अम्मा, रिसिया ना, अब काटब, लाओ जहाँ से। हाँ सासू अम्मा, भुलाई गए, तू एक तो न पारा, तीन के तीनों मिल चली आएन। रहतवो में नाई ध्यान पारा अम्मा, नाई हम लइके आए होई तुका, बूढ़ मनई परेशान न करी, त तनी नाई खराब यही। हमरे सबका अतना ध्यान रहत, हमरे बूढ़ा के पैर नाई काम करत अब। देखा अम्मा, अगर ना तू अकतबाए ना हुआतिउ, त हमरे सभे का याद रहतै, लेकिन तू हमरे सबका बड़ा अकतबाए दिहु हो। का बताई, हड़बड़ हड़बड़ भागेन तीनों मिली, दतुइन कुल्ला कुछ करे नाई दिहु हो। ला हंसिया दे हमरे सबका, जा तू घर का। नाहीं, नाहीं, हम कहूँ ना जाबे, हम कहूँ जाब नहीं, यहीं बैठब और तोहें तीन जनी का देखब कि काटत हो कि ना, तोहार सबका हमें अब विश्वास नाहीं ना। ए मोर अम्मा, तरव नाहीं हम सब गई गुजरी ही जतना। तू जा घर का, हम सब काटब ना, कहि देहेन तो कहि देहेन, बात खाली ना जाए। आज हम सब जतरा काट पाऊ उतरा काटब। ए सासू अम्मा, एक बात कही, कौनो लड़िकन के हाथे कुल्ला चाह भेजवाई दियो, बहुत चहास लाग गई। जान तू, सबेरवा हम रसोई में बनाई थी, तो एक गिलास जब पी ले, तब्बे हम काम कर पाई थी। तुका कसम खाए के बतावत ही हम। चाह ना तोका सबका हम भांग पठाउब हुआं से, हैं, नहीं तो देखा जाए जवन बनाए पउबे। अगर ईमानदारी से काटि काटि अउबू तब्बे खाब मिले, ना बनवा खाब हम गोरू के डाय देबे का बताए देई थी। ए सासू अम्मा, तरा हमरे सबका भरोसा है अपने सास पा, तनी खराबी हमार सास ना ना, मने तनी खुराफाती है तो है, लेकिन अतनी ना यहाँ कि हमार सबका रोटी पानी ना देइहैं, देइहैं जरूर हमार बूढ़ा, हम अतना तो विश्वास रखबे करी थी, कौनो बात नाई ना। सासू अम्मा बनाए रहू, हम उहे खाबे। चला ठीक है, एक बात और बताए देई थी तोहरे सबका कि तसल्ली से काटियो, अंगुरी वंगुरी नाय, और जवन खा पानी हमसे बने आए के खा लू, नक्शा ना बघारी, नाही तो मुँह पाछे कइ दियाबे। जैसे एक एक मुगदर पाए है ना, सोवत की वैसे खातो की पावत जाबू। ले हंसिया, हम चली थे। ठीक है सासू अम्मा। बहिनी, अपने सब सोवे का प्लान करत रहन, सासू अम्मा सुन ली। ई तौ कहा कि हाथे मा हंसिया रही, डंडा वंडा हुआ तो मारिन देते, कहूँ हंसिया फेंक के मरती तो कटिन कुटी जावा जाइत। चल अब काट लेवा जाए तीनों मिली। अरे मोर जीजी, करिहइया टेढ़ी होई गए। ई पियरवा काटत काटत हमार सच में जियरा हरास गए मोर जीजी। चला अब घर का, अब हम काटे और चाहे फूका पारा जाए। लम्बे लम्बे पहटा लेहे रहू, कौनो छोटवारो नाय रहा। का कही दखिनाही, थक त हमहू गए ही, लेकिन जाना थू ना बूढ़ा के, हमार तोहार खून पी जइहैं अगर जल्दी चली गएन घर का। बहुत नरक के हैं यहाँ। कहाँ 3 बिगहा कहे रही, तीनों जनी एक एक बिगहा काटे। हियाँ 1 बिगहा के तीन पहटा काटे में हमार सबके हालत खराब होइ गए है। ए मोर जिज्जी, पहटवो तो चौड़े चौड़े रहे, ई काहे नाई देखतू? तबो ना खेतवा पूर होए त का मरी जाबे? आ दूसर बात ही जिज्जी, हम सब मनई मजूर ना होई कि आदत ही, हमरे सब कभो कभो कटनी पिटनी में बाझी थे। बहुत दिमाग खराब है, जे रोज करत हो के आदत पड़ जात है। हम बहुत थक गई जिज्जी, हमरे रोआई लागत या हम रोई देब, अब हम चल दे घर का। ई बर्दाश्त नाई ना बूढ़ा के जुलुम हमें। हमार मर्दे तरह कमाए कमाए रुपया पठवात है, कुल बूढ़ा खाता में जमा किए रहत ही। बिटियन का कपड़ा लत्ता देइहैं, उनका हियाँ त्योहार करिहैं, और घर के कामे में एक्को रुपया खर्च नाई करती। हम बहुत कचाई चुकी है मोर जिज्जी, अब चल दे, जतरा कटा है कटा है, एक एक पहटा रोज काटब। हमरे तोहरे झंखे छुट्टी ना मिले का है, और ना हमरे तोहरे कहे कुछ हुआ का है। बूढ़ा ना बेटवन का काबू में किहे हैं, काबू में, जानियो। बेटवे उनके ओनही कहे में चलत हैं, हमरे तोहरे कहे ना चलते, समझ में आए कि ना आए? न जाने कौने दिन ये मर्दे हमार सबके दुख समझिहैं। इनका अपने माइन के बतिया काहे के माने को रहत है, हमरे रोआई आवत है सोच लेई थे तो। ए जीजी बताओ हमें तू, हैं? कबो हमरे सबका आपन न समझिहैं। ये बूढ़ा हमरे सबका समझे न देइहैं। हम बहुत दुखी होइ गई मोर जीजी। यह तो हमहू सोच सोच परेशान यही कि न जाने कवन दिन आए हमार सबके दिन लौटे। हाँ, नहीं तो अपने घर बनाउब खाब, आराम से बैठी रहब, खेती किसानी से छुट्टी पाउब। हमरे घर के मर्दे ना बहुत उछिंदी लायक हैं। बोआई जइहें, अइहें खेती बोआई जइहें, काटे के सीजन ना देखाए परिहें। तब मेहररुए काटे, कहत हैं पियला थू तू थरिया थरिया, तो काटे हम अउबे। हमार सच मा बहुत जीव कचाई गा है। ए जीजी सुना, अब चला, हम तो आपन मुआखा बांध दे आई जतरा काटे ही। चलो हम ना जानित, अइहें न बूढ़ा, पता ही न लागे कतरा काटियो के, तब पूछिए तो कहि दू 1 बीघा काट गिराए दे ही, और 2 बीघा रह गया है, 2 दिन और लागे। एका काट के सुलगाए के छुट्टी पावा, त गोहूँ मा मूड़ डावा। तै सही कहत है ललकी, चले के त चल दे, लेकिन बहुत दुखी अब्बे, अगर टाइम से पहिले चलबू ना, त बूढ़ा खबो न तैयार किए होइहें, तब कहिहें ले आई गऊ तो बनाई लेती जा। उनके कहे में कौनो हक डक नाई है, वह केवल अपने बिटिया के जीव का जीव समझत ही, पतोहन के जीव का जीव नाई समझती। यही थोड़ी देर और काटत जाटे, जब 12 बजे तब चला जाए। ए मोर जीजी, गलवा अलवा लाल होन जात है, घमवा केतना जोर लागत है, अब बर्दाश्त होत है? अपने सबके गलती है। काली से जब हमहिन तुहिन का काटे के है ना, तो 4 बजे रतिहे चली पड़ियो। हम बताई देई थी बात साफ। जब उन्हें 8 बजे तक लौट चला जाए। और जब 8 बजे लौट चलब तो चूल्हा में लगाए उठबे। हैं, नहीं तो ई ना सोचिए कि 4 घंटा थक के आए हैं, लाओ बनाइन देई। वो तो हइये है, करे के परबे करे, जब घर रहबू तब ना कहि के दइहें। एक बात और जाना ललका, के अम्मा के अहाँ आज का तो बनाए डारत यहाँ, पर संतापो कइ लेत यहाँ, टाइमो पास कइ लेत यहाँ। अब अगर जेकरे ना यहाँ बूढ़ा तो खेतवा में से जाए के नहीं काटता है, तो यही लिए पर संताप न करा। ए भैया बहिनी लोग, हमार वीडियो कैसा लगा, लाइक, कमेंट और शेयर बहुत कइ दिया जाया का। बहुत मेहनत से हम सरसों काटे ही, जावेद बूढ़ा बहुत गरियइहें। अगर आप सब यह वीडियो बहुत पसंद करिए तो अगला पार्ट बनाए के भेजबे कि काट के गए त बूढ़ा काव काव कहीं। हमरे जिज्जी के बात मान ले जाया, वीडियो लाइक, कमेंट, शेयर बंद ना करा, कोई के मेहनत का ऐसे ना जाया जाए देहा। हाँ, हमहू हाथ जोड़त ही आप सबसे।